बहिनी, ऊपरा जाती हो कपड़वा डारे? ऐसे देखो बहिनी, हमार कुल कपड़वा सुखान होए, तो उतार के लाए के धई दो निचवा तो। हाँ, हाँ, जिज्जी ठीक बाटे, जाई है कपड़वा कुल डार देई, सुखाई जाए, देखत हो। अबहिन के धोए है के जिज्जी, एको सूख नाई बा। एका कुल छोड़ दियो, तहार वाला उतार के लेके आवत है, चला तू। हाँ बहिनी, चलत ही हम साग सब्जी काटब, और तब तक तू आवा, हाँ? ए, का करी बहिनी, जल्दी जल्दी बनाई लेई, बहुत गर्मी परत बाटे, बहुत गर्मी बर्दाश्त नाई बाटे, इहे जान ल्या, इतनी गर्मी परत बिया। ए बहिनी, यह गर्मी में है मन कहत है कि खाए बनवे ना, और दिना भर जाए कोई पेड़वा के निचवा बैठा रहे जंगलवा वंगलवा में। ये जान ले मोर बहिनी घरा में रहाइस नाई बाटे। ए बहिनी बनवारी के माई। हाँ, हाँ, रामू के माई बतावा, काव कहत हो? केस बहरियन मुँहा कैल हो बलाई के? हे बहिनी, हम्मे लाग जैसे केहू पिछवा से बलाइस है। हम सोचे का पता तोहर पतोहिए बलाए होय। ई काव करे चौलाही काकी हमरे घरा आए बाटिन। अब हम कपड़वा यहीं धई दियब, यहीं धई के सुनब। देखी त काव बतियात हिन हमरे बूढ़ा से। जब ये आवत हिन हमरे घरे तब झगड़ा लगावत हिन, और तब हमरे बूढ़ा से घर भरे में झगड़ा होत है। तो हमार बुढ़िया ना जितना ही सिखवात उतना ही करत है। हमार बुढ़ियो ना एक्को दाईं सोचत कि के सही कहत बा के गलत। आज हम कुल सुनब। और बतावा रामू के माई, खाए वोए लिहू का? एहर ओहर घूमे लाग्यो, बिना खाए त नाय घूमतू। हाँ, हाँ, बनवारी के माई खाए लिहे। अरे जाना थे हमरे एक्कै पतोह ब्या, लेकिन इतना सुबेरे खाना बनाए के खियाई दिया था बनवारी के माई कि काव कही तोहसे। हमार पतोह ऐसन वैसन खाना नाय बनवत बहिनी। आजकल जनबे करत हो कटहर बिकात बा, लाए रही कटहर, ओकरी बाद कटहर बनाइस, पूड़ी बनाइस, खीर बनाइस, तब जाए के हम खाए है। और तोहरे ते अबहिन बना न होए बनवारी के माई, हम जानित है, काहे से तोहरे दुई पतोह हईन न, जेकरे बहिनी दुई जनी तीन जनी रहत हिन, ओकरे जवन पटीदारी, जवन लखिक लखा होत है ना कि काव कही। नाही, नाही, रामू के माई, ऐसन बात नाय बा। हमार पतोह है, कही दिए थी ना, लेकिन का करें, हमरे सुबेरवा भूख ही नाय लागत, तो हम कहित कि इतना सुबेरे ना बनवा वनवा करा, बनाए के धई देत जात हो, खाना ठंडाई जात है, और खाई थे 12-1 बजे। बहिनी, जब तक दिन लटक के पछिलहरा नाय होई जात, तब तक हमरे भूख पियास नाय लागत। अरे त बनवारी के माई, उ तोहरे भूख लागे के बात नाय बा। जब रोज के रोज तहार पतोहिए तोहका पछिलहरा और सझलौका दुपहरिया दिएबै कराथिन, तोहरे भूखिए कौनी टाइम लागे? बस सुबेरे सुबेरे रोज खियावे लागे, तोहरे भूख लागे। सही कहत हो रामू के माई, हमरे पतोहिए त नाय सुबेरे देतिन, हमरो क्यों देइत है। अब बिहान से कहित है, बिहान से कहित है कि हम्मे 8 बजे तक कुछ नाय कुछ बनाए के दई देवा करा, फिर दुपहरे के बनाई के द्या। हाँ बनवारी के माई, सही कहत हो। अरे जब तक खाना गरम गरम नाय रहत तब तक खवात नाय। ए, का करत हिन दोनों जनी घरे में बैठ बैठ? अरे कहि द्या करा, सुबेरे कुछ ना कुछ पराठा सब्जी बनाए दें, कहियो हे कहत मकरोनी अकरोनी का जनी का होत बहिनी, हमार पतोहिया बनवात है, ऐसे सीपी घोंघा ऐसा रहत है, हैं। हम तो बहिनी खाई थे, पहले तो घिना लागे, लेकिन अब हमें बहुत नीक लागत है। कहि द्या करा, उहे कुल बनाए देवा करें एक आध दिन। और दोपहर के बहिनी दाल चावल, सब्जी चावल और कुछ बनाए दें, संझा कुछ बनाए दें। अरे तीन तीन चार चार टाइम बनइहैं तब भूख लागे कि एक टाइम बनाए के धई देइहैं, तुका खाए के मन कहे वो जब ठंडाई जाए। ई कहाँ से बुरबहा हुए आई गईन, हमरे माई के कान भरे आई गईन ये। देखत है कैसे, कैसे पुरबहिया आए तो हमरे घरे में आग लगावत बिया। हमार बूढ़ा आज तक केहू को बोलते न नाय, लेकिन जब केहू ना केहू आए के आग लगाई देत है, तब उनहु तड़कात हीन। हाँ बहिनी, हमार पतोह तीन तीन दाई बनवत है, तोहरे न विश्वास होत, चला देख ले फिर हमार पतोह बनवत बाटे। हाँ बहिनी, आज से हमहू कही थे, अब्बे कही थे कि तीन तीन दाव खाना बनवा करा, काव करबे करत जाथिन, कौन कमाई के रहत है कि लढ़िया पेलथिन घर में बैठ के। हाँ बनवारी के माई, तनकी तू गुस्साती नाय ना, यही के नाते सब जनी अपने मन के मनबढ़ होई हईन। नाही बहिनी, अब सही बताए हो, तबे तो देखत हो हम झुराए के राहठा होई जात है। जब इनके सब ढंग के बनैबे खियैबे न करिहें। चली बहिनी, चली, ना तो हमार नतीवा रोवत होए ना, तबे हमार पतोहिया कुछ बनाऊ न पाए, जात रही है कि सब्जी चाउर बनवाए। हमहू का जनी का इनके बात सुनाए लागे, जाई जल्दी से कपड़ा डारी। का रे गुड़ीवा, काव करत हैं हमने दोनों, अबहिन तक कुछ नाई बनाई के दे पाइन। वही देखत हो, वो तहार पुरबाही काकी बाटे, उनके एक्के पतोह बाटे, तीन तीन टाइम खाना बनाई के देत ब्या। हमरे दू दू जनी हैं, दू दू जनी हैं, एक्को टाइम नाई बनाई के खियावत हैं सोझे। ए बनवत हईन माई, का बैठी हईन? तुहूँ जे जवन कहि देत हो, वही के कहे में आई जात हो। का जनी उनके पतोह तीन दाईं, चार दाईं देत बा कि का जनी उपवासे रहत हिन। नाही, देखत हो हमसे मोट टाटी बाटे, बिना खाएन। अब उनके घरे का पता हम लगाई थे, तब बताई थे उनके चुंगला हो के, ऐ के जवन हमरे घरे में झगड़ा लगाए के जात हिन। जात हई देखी थे, भौजी खाना तो बनवत नहीं, बनाए भा होइहैं, कह दी लाइके तोहका दई दिए। जाए के देखी का दोनों जनी रचती हैं। कऊ दिन से हमार बूढ़ा कहत रही, "छेना बनाए दा, छेना बनाए दा।" आज बनाए है, जाई दई दे, खाए लिए। अरे मोर जिज्जी, अरे मोर जिज्जी, तू नाय जानते हो अपने घर के हाल। का भई छोटकी, का इतना चौकी सावत है? अरे मोर जिज्जी, आए रहीन है के पुरबहाव चाची, अब बैठ के अपने बूढ़ा के लगे खूब झलत रहीन, अपने बूढ़ा के इतना सिखाइन कि आज बुढ़िया उन्हीं के सिखाए में आई के जानू। ए बहिनी, हुई कहूँ आवत रही गुस्साए के, कहा चलत हई, देखी तो काव करत हैं इन दोनों जनी। ए जान ला जिज्जी, एक एक जनी आई जात हिन बुढ़िया का कान भराए ताई। जाए दे तू बहिनी, भराई दे तू, का करिहे भर के, पहले आपन देख लेतिन कि उनके पतोह दिन के दिन खाना नाई देते झुराई जात हिन। हे भौजी, आज छेना बनाए हयू? तबे भौजी हमहू कलुआ जात रहेन है दोनों मिला। अब बहुत तेज महकत रहा, तो कलुआ से कहे कि चल वह देख बड़की भौजी लइके छेना जात हैं कटोरा में। अरे भौजी, वहीं से महका है। बनाए तो है भैया, लेकिन लइके जात है बूढ़ा के ताई, जाना, बूढ़ा के दई दी, अब्बे आई तोहरे सबका देई। चलते ना तब तक बैठा वहीं दुआरवा। हे बड़की अम्मा, ही मसे दे दे कब तू खाए ले। जात हई, हमरे सभे प्रदर्शनी लाग बाटे ही रामपुर बजरिया के, प्रदर्शनी देखे जात हई। लग धैया के पूत प्रदर्शनी लाग बा। चल बैठ, अब्बे आई थे। पहले जाई बूढ़ा के दे दी नाती, अब्बे जान खाए लेइहैं। अच्छा ठीक बाटे भौजी, जा दई दा। अच्छा खड़ा रहा ही, अब बूढ़ा के दई के तोहरे सब खा देत हई। कहो तोहरे दोनों जने हियाँ गप लड़ावत हऊ, आ हियाँ सुबेरे से हम भुखान हई, खाना लखत हई। अरे अम्मा, ये तुहिन ताई छेना बनाए के जिज्जी लइके आवत हैं। कई दिन से तो कहत रहू है कि छेना बनाए दा, छेना बनाए दा। हाँ, बनैबू काहे न, बनैबू काहे न, भतरा काटिन नहीं के। जब जानत हो कि आज हमार जीवनाई निक बाटे, पेट झरत बाटे, तो आज छेना या मिठाई बनत बाटे। रोज तो नाय बनवत रहू है। सही है, टोला मोहल्ला वाले कहत हन कि तहार पतोह है, तुहका मारे के लख लेहे हैं। जा बूढ़ा, एको दाईं कहियो है कि हमार पेट पिरात बाटे, एको दाईं तो नाहीं बतायो है। अरे कुछ नाहीं भई बा बूढ़ा का, कुछ हम जानत हई। पुरबहु काकी इनके कान भर के गए हैं। हे सुखे काका, चलते कहीं कौने छेना में परा है, इनके खुदे लड़ाई झगड़ा होती बिया। सहिए कहत है कलुआ, चली आओ चली। जब तक इनके छेना लखाई खोए, तब तक चल के टिकिया और छोला समोसा खाए ले खोए बाजारे में। अरे का जब तोहरे सबे जवन करबू है ते, अरे ये टोलवा मोहल्लवा वाले देखे रहिए आए के कहीं हैं। अच्छा गुस्सा नहीं अम्मा, चला एक दू ठो खाए ला ना, ज्यादा खायो जानू। अब बिहान से तोका तीनों टाइम खाना बनाए बनाए देई है। अपने तो कहे रहू है कि हमरे पछिलहर के जोन भूख लागत है। अच्छा लावा द्या, लइके जात है हम धई लेब, एक एक ठी खाब। अब बिहान से सुबेरन सुबेरन हमें खाना चाही। अब बढ़िया भई बहिनी, हमरे मन के काम भई, बहुत दिन से हम छेना खवैया रहे। चल भई, कुल एक दाईं खाई डारब। तको पतोहियन से कह दे बिलारो खाए लइए। ए जिज्जी, बूढ़ा तो पेट पिरात रहा हो, तो उन कुल छेनवा लइके चली गईन। अरे बुढ़िया नखड़ही है बहिनी, नखड़ही। कहाँ गईन बहिनी, नाई देखात हैं। चला आओ चली जिज्जी, इसे घूम आई, उसे देखी का पता बिट्टी गए हुए कहे टोलवा में। वाह देखा जिज्जी, वाह बिट्टी आवत हैं। हाँ सही कहत रहू छोटका, के कहे टोलवा में गए हुई हैं, वहीं से अउते हैं इन बिट्टी। कैसन भौजी तोहरे सब आए के यहीं खड़ा है या? हे बहिनी, जात रहे तनकी यहीं पुरबहा खिया, जाई देखी तो पुरबहा कवन हलुआ पूरी खात हिन, जवनी आए के बूढ़ा का कान भर के चली गईन। अरे भौजी, उन्हीं खिया से तो हमें आवत है। चल थई अब्बे माई के ना, अब्बे माई के बताई थी जौन दूसरे के चुंगलाई में आवत ही। ए माईया, माई, का है रे गुड़िया, का है चिल्लात है? कहत रहे है, काल आए के पुरबहा काकी तुसे आग लगाए यही है कि हमार पतोहिया चार दाई बनवत खियावत है, उन्हीं के कहे में तुहूँ बहुत फूल के फुलौरी होई गया रहो। आज भी हम उहे पता लगावे गए रहे, हम कहे देखी त केतना सुबेरे खात हिन, कै दाईं खात हिन। अबहिन गए उनके घरे, देखत हो 11 बजत बा, अबहिन तक का दतुइन नाई करे हैं, चाहे तक मुहस्सर नाई भई बा, तो का परी बाटे खाना बनाए के दे दे। अबहिन तो उनके पतोह सोई के उठत बाटे जानो, वहीं देखत रहे खटिया पे अपन लड़किया लेहे सोवत रही, जब हम गए तब उहे उठत रही है। हम बलाएन, हम कहेन का हो भौजी, कैसे अबहिन उठी नाई हो? तो कहिन बिट्टी इतनी निजोनी रोज उठी थे, का करब उठ के, अपन बूढ़ा अब खाना पीना बनइहैं तो खाई लेबै। तब हम कहेन उनसे, हम कहेन काल तो हमरे घरे गए रहिन, कहे कि हम 8 बजे खाई लेइत है, 6 बजे चाय पी लेइत है, फिर 12-1 बजे हमार पतोह बनाए के देत है। ए बहिन देखत है तो सोवत हो 12 बजे तक। तब जानती हो का उनके पतोह कहिस? कहिस बहिनी बहुत झूठनी हईन, जात हिन खाली घरे घरे आग लगावे, इनका खाना ना पानी मुहस्सर होई जाए, बनवे तो खाए। जानो, उनके पतोह यह मॉडल बोलत रही, तब वहीं बैठी रहिन मुँह बनाए। उनके का हो चाची, काल तो गए हो हमरे माई से आग लगाए के आयु है, बोले न नाई कुछ। अरे बेटी, हम नाई जानत रहे कि इतनी झूठनी बाटे। हे दुल्हनिया, अगर हमसे कौनो गलती भा होए तो माफ कइ देत जाया। हम वही के कहे में आज तोहरे सबके ऊपर गुस्सा उतारत रहे है। लेकिन अब्बे जाइत हम उनके घरे, अब्बे जाइत, देखत ना हम उनका झरियाइत। हे भौजी, अइहें एक एक जनी आग लगावे।